अरे भैया, देश परदेश से चले आए हो देवर बबुआ, अपने चटकीला भौजी खिया नहीं हो, हैं? अरे हमरे हियाँ चले आओ, कहीं दर्शन दइ दिया आए। अब का करी, तोहरे घरे आवा नहीं चाहित है। उ का है ना, तोहरी कल्लू का महतारी हमका देखे फूकती है, तो का करी, तुमहिन हमरे घरे चले आओ मिले। का करी चटकीला भौजी, टेम निखारी थ देखा, अकलुआ का महतारी हमका कहूँ जाइन नहीं दिया, जौने दिन से आए न बम्बई से। अरे देख लियो टाइम निखारो, अत्ते दिन से हमहू ओनाई थे कि आए हैं देवर बबुआ लोग, हमहू तो आखिर तुम्हारे परिवार के भौजी नहीं आए हैं ना। अरे दादा दादा, ई कलुआ का महतारी कहाँ से आइ गए? जल्दी से फोन रखी दई, नहीं जान जाए ना कि चटकीला भौजी से बतलाइत है, तो हमारी एक करम ना राखी। हे कल्लू के बाप, हे, बड़े मुश्किले से तुम बम्बई से आए पाए हैं, समझो, हाँ, नया साल मनावे। लियो, हैप्पी नूर। हैप्पी नूर नहीं, हैप्पी न्यू ईयर कहा थे, हाँ। अरे मतलब तो तुम समझिन गए हो ना कल्लू का बाप। ई जानो अब कि हम बहुत खुश हैं ना, पिछले साल इतना बोलावत बोलावत हारी गए ना, अब जौन है मनाए नहीं पाए नया साल तोहरे साथे, आसा आए गए हो, बहुत हम खुश हैं ना। ई देखो गुलाब का फूल हम तोड़ के लइके कितनी दूरी से आवा है तोहरी खातिर, सवेरे सवेरे ढूंढ के लइके। गुलाब का फूल तो है बड़ा नीक कलुआ का महतारी। अच्छा एक बात और बताए दे कल्लू के बापा, आज नया साल आए और आज पूरा दिन कहूँ का जाए का नहीं ना, हाँ, हमरे पंचन के साथे घर भरेन के नवा साल मनावा जाई। और जाऊँ कहिया जौन आइटम साइटम बनउबे और खाए हिये, ठीक है? ई नहीं कि वहाँ चल दियो यार दोस्तन के साथे, नहीं तो बेजे है कल्लू के बाप, पार्टी सार्टी करे तो नाव ना लिहा बिल्कुल। ठीक है कल्लू के बाप, आ जौन खाए खोए बताओ, हम बनाए दई थे। अब इतने दिन बाद ही आए हैं, तोहरे सब मन पसंद का खाना बनी। हाँ, बनाए ले। अब का है ना कि नवा साल हुआ है आज, जौन जौन तोही का बनावे का हुए अपन बनाए ले जौन है। एक काम करी ना, वह बनाए लई, दाली के पूड़ी बनाए लई, कहा था संझा का, मीठी वाली खटाई बनाए लई, तुमका बहुत पसंद है। हाँ, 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 बनाए ले, बनाए ले, हमका पसंद है। जा, दाल वाले फुलाई दे जाए। अम्मा, ए अम्मा। का रे कलुआ, बता। अम्मा, आज भैंसी लइके ना जइहे का? अब भैंसी वैंसी लइके ना जावे आज। उ का है ना, आज नवा साल है, हप्पू नूर मनावे का है। का करे के भैंसी लइके जाइहे, चारा पानी डाल दिया। अम्मा, कहा था हम भैंसिया के लइके चले जाई, टुनटुनुआ जाए रहा। हुआँ अपना जौन है कि गोली कंचा खेल लियाबे, हुआँ भैंसी चराए लियाबे। हई जगड़ाऊ, गोली कंचन में ध्यान रही, पता चले भैंसिया कहूँ के खेते में हल गए, तो दुनिया भर के वरहन आज नवा साल में यहाँ जौन है उद्घाटन होइ जाई लड़ाई झगड़ा कई। भैंसी लइके जइहें, चुप्पे घर में बैठ रहा, नहीं कनपटी लाल कर दिया बाई। इतना ठंडा मौसम में हमार तो हियाँ हिम्मत नहीं परत, चारा पानी दे दिया बाई। आई जइहें भैंसी लइके घूमे खातिर, चुप्पे हियाँ बैठ रहा, गोली कंचा खेलिहें, भैंसिया चली जाए खेतन में हाली जाए कहूँ के। ठीक है, ना जा बाई। अच्छा ये हमरे स्वामी, देखो आज हम तुम्हरे मनपसंद का सब खाना बनावे जाइत है। हाँ, कहूँ जाए ना, अपने लड़िकन बच्चन लगे रहे। हाँ, कलुआ का महतारी जा बनाए ले जाए। नए साल में यहाँ, नए साल के दिन अपने घर परिवार के साथ नया साल मनावे के बातें कुछ अलग ही रहा था। जाई देखी जाए, दाल वाल फुलाई दई जाए। बप्पा देख लिया, अम्मा जाए नहीं दिया था हमका भैंसी चरावे। अरे का करी है, नहीं जाए दिया, जा खेल लिया जाए, कहाँ यहाँ घर में अकेले बैठी है, जा। जा तो हमका नहीं दे रही, तुमका कहाँ से जाए दई? हम ना जाबे कहूँ बप्पा, यहाँ बैठब नहीं, अम्मा जान जाए तो हमका मरबे करी। हेलो, अरे यार सुनो, पार्टी सार्टी करे के हुए ना, तो आए जाओ, जौन है पैसा मिलाए लीन जाए पार्टी सार्टी खातिर। अरे यार, प्लान तो हमहू बनाए रहन, का करी, कहाँ मिल रहे हो सब जने? अरे वही चटकीला भौजी कैती दुआरे कैती मिलो आए सब जने, पैसा मिलाए के बड़कौस कह दिन जाए सामान वामान लावे। अच्छा चलो देखी तो मौका ढूंढी। ए बप्पा, कैसे दादा फाड़ फाड़ के बतलात है। अरे दादा दादा, यह कलुआ सुनी तो नहीं लइगा हमारी बतकही। ए बप्पा, हम जान गए का चल रहा। का रे जानी गए का? अम्मा से कुछ ना बताइसु, ठीक है? तो ई काम पैसा दे तो जा चीज जी खाए ले जाए। चलो यही बहाने पैसा तो मिल गए हमका। हम तो जनबे नहीं बहन कुछ बप्पा कैसे बतलात रही। सुनो, हम जाई थे वैसी कहूँ जाए रहे ना भैया, अम्मा से ना बताइस हम कहाँ गए, ठीक है? ले 100 रुपया, खाए पी ले जाए, मौज करा, ऐश करवा जो नवा साल हुआ है। अरे बप्पा, thank you. चुप्पे धीरे से खसक लई। चला, 100 रुपया पाए ना, अब चुप्पे हमहू खसक लई। अरे मोरी मैया, ना तो हियाँ कलुआ है, ना तो इका बाप है। ई दोनों बेटवा बाप गया कहाँ का? हम तो लान काफी बनाए के ला कल्लू के बप्पा का दया पिए बैठ के शुरू कई। आ हियाँ तो है ही नहीं ना। एतना समझाएन अपने मनई कइहाँ कि केहू जाए का नहीं ना, आज नवा साल आए, अपने घर परिवार के साथे रहे के है, नवा साल मनावे का है। अब खसक ले धीरे से। यही जगाड़े जतने मनई रहत ही, सब यही तन के रहत ही। ई बतावा भला, बिना जौन है बाहर जाए इनका चैन नहीं ना, अपने मेहरिया लड़िकन मेहरिया बिचारी वही चौका बर्तन मइहाँ हाली रहे, वही घरहिन मा परी रहे। ताला दइ दई तो जाई हम ढूँढ़ई मनई कइहाँ, बतावा भला। हम तो बड़ी खुश रहन कि हमार मनई बम्बई से लौट के आवा है, आ साथे साथे अब त्योहार मनाई, आज नवा साल मनउबई। बतावा भला, काहे के कउनो आसारइ नहीं ना। हमका मेहरिया दूसरी समझिनी, इनका तो हम बताइत है, ताला मारी आई तो इनका हम बताई। आज हमार बिटिया के बाप से कहि दीन, खेते से पानी लगाए के चले आओ, फिर घर मा रहो, संझा कइहाँ अपन फरा वरा बनउबे और नवा साल मनउबे। आ सासू अम्मा बढ़िया खइहें, सब जने खइहें घरे भरी। हाँ। बड़की जिज्जी, हैप्पी नूर। अरे मंझली, हैप्पी नूर, तोहू का हैप्पी नूर। बड़की जिज्जी, या देखा, तोहरी खातिर यहाँ कुम्हड़ा वा गिपट मा लइके आवा है। लिया बनाइ लिहा साग सब्जी, कामे आई, गिपट का गिपट होइ जाई। देखे त बहिनी, अने कुम्हड़वा त हमरे छपरवा पइहाँ तमामे लागे। इनका और कुछ गिपट मा नहीं मिला रहा, कुम्हड़ा मिला रहा दिया का। ला बच्ची मंझिला, अब लउबे भई में त ला धई लई बनाइ लियाबे। वैसे तो कुम्हड़वा तो हमरे छपरवा पर लाग ही। तब का भा बड़कई जिज्जी, अब गिपट मा मनई चाहे तोहरे घरे लाख भरा हुए, जो मनई दिए श्रद्धा से लई लिए के चाही, गिपट गिपट बात है। तब ठीक है बहिनी, तुम हमका कुम्हड़ा दिया, हम तुमका अपने छपरवा से तूर के दई दई, बात बराबर। देखे तो बहिनी, हम तो सोचा रहे कुम्हड़वा लई जाइत है तो का पता बड़की जिज्जी कुछ न कुछ गिपट दिए। हाँ, जैसे कि पहिरे ओढ़े के सामान दई दिए, नहीं लाली लिपस्टिक दई दिए, नहीं कंगन चूड़िया दई दिए, मने कुम्हड़वा दिया है लौटारी के। हम तो सोचा रहे हमार फ्री में काम चल जाई, बड़की जिज्जी कुछ न कुछ तो दियाबे करिहैं। ई हमसे चालू। बड़की जिज्जी, का है बनाए डरतू है? अरे वह मटरवा आए, वही के घुघुरी आए बनाई थे। बैठ जा मंझिला, बैठा न बतलावा जाए। अबे हमरे बिटिया के बाप गवा पानी लगावे। बड़की जिज्जी, हमरे पिंकीवा के बाप घरहिन में है। हम कहा ला बड़की जिज्जी का हैप्पी नूर बोलिए, आ गिपट दे आई जाए। आज हम अपने पिंकीवा के बाप से कहि दीन, कहूँ जाए का नहीं ना, घरहिन में रहा, साथे अपन बनाऊ खाउब, आ साथे अपन हैप्पी नूर मनाऊ। हाँ, अतने दिन बाद आए बड़कई जिज्जी बम्बई से, सब जने त अपन जौन है कि साथे मिले मनावे। अब का है ना, मनई बाहर चले जात है बड़की जिज्जी, हाँ, पार्टी सार्टी करत, वो हमका किंचो नीक नहीं लागत है। हाँ, बाहर लड़ाई झगड़ा और ऊपर से कई कई की आवत, ई खातिर हम अबकी धमकियाएन, कहूँ जाए का नहीं ना। नाही, सही कहे बहिनी, हमरे बिटिया के बाप का हम काल्हिन कहि दीन रहे, काले हैप्पी नूर है, आ कहूँ जाए का नहीं, घर में रहे, पार्टी सार्टी तो बिल्कुल करइन का नहीं, हमका खुदे नहीं पसंद है। बड़की जिज्जी, का है छोटकी? आ बैठ हुआ तो हूँ, हैप्पी नूर। ए बड़की जिज्जी, हैप्पी नूर गवा भाड़ में। पहिले ई बता बड़काऊ कहाँ है? आई बच्ची, बड़काऊ कहाँ? बड़काऊ गए खेत में पानी लगावे, बता। हे मंझिला, तुम बता मंझिलाऊ कहाँ है? मंझिलाऊ अपने घर में बैठी और कहाँ? तने ऐठे में काहे बोलते हो? सही सही बताई दिया मंझिला, विश्वास नहीं ना। ई तो बड़काऊ बोलाए के हमरे मनई के लई गई, ई तो मंझिलाऊ बोलाए के हमरे मनई के लई गई हैं। पूरे गांव भर में चक्करियाए रहे ना भाई, हमार मनई मिल नहीं रहा। हे बच्ची छोटका, एक बात बताई, आज नवा साल हुआ है, हैप्पी नूर हुआ है, जानियो, लेकिन हम कालिन कहि दीन रहे बड़काऊ से कि आसो पार्टी सार्टी नहीं करे, जैसे पिछले साल धनगत आए हो, नरियम गिरत परत, आसो अब की चुप्पे अपने घर में बैठा, अपने लड़कन बच्चन के साथे रहा। हमरे मनई तो इल्जाम लगायो ना बिल्कुल, हमार मनई गवा पानी लगावे। और एक बात बताई छोटका, हमरे मनई पे इल्जाम न लगाए, हमार मनई हमरे घर में बैठे, हमहू अपने मनई का समझाए दीन रहे, हाँ, कि भैया कहूँ जायो ना, हैप्पी नूर अपने फैमिली के साथे मनायो। हमार मनई इल्जाम न लगाए, बताए दीन, केहू और बोलाए के लई गए तुम्हरे मनसवा कइहाँ। तई एक बार अपने घर में झाँक के देखा तो जाए, तोहार मनसवा तोहरे घर में नहीं ना बहिन, तोहरे न घर से हम आए रहे ना। ऐसे कैसे होई सकत है? अबहिन पिंकीवा के बप्पा से कहा हम जाइत जाए बड़की जिज्जी का हैप्पी नूर बोले, आ कुम्हड़वा यहाँ लइके। अबहिन तो घर में बैठा के आन होई का, तो कहाँ का गायब होई गवा तनी जल्दी? तब्बे तो हम कहा कि मंझिलऊ बोलाए के लई गए, बिना प्रूफ के हम कौनो बात बोली तो नहीं ना। रही जा, हम फोन लगाए के देखी। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह नंबर अभी स्विच ऑफ है, कृपया थोड़ी देर बाद बात करें। का भवा मंझिला, लाग फोन? कहाँ लाग है? जगाड़ा फोन स्विच ऑफ करे पिंकीवा का बाप। ई बताओ, ई प्लानिंग वालानिंग कर लीन का, ई पार्टी सार्टी करेगा? हे बड़की जिज्जी, पछिले साल जौन है, जब हैप्पी नूर नवा साल आवा रहे, त ई बड़कउआ जौन है पार्टी सार्टी के इंतजाम करत हर दई। आ यही अपन सामान सट्टा लावत, तई फोन लगावत बड़कऊ का, कहूँ अस्तो नहीं न कि पानी न लगाए हुए, कहूँ औरे न, उ जौन है कि पार्टी सार्टी करत हुए। ए बहिनी मोरी, तोहरे पंचन के हाथ जोड़ित है, हमरे मनई तो आरोप लगायो ना, हमार मनई फरुहा लइके गवा है पानी लगावे। अरे बड़कई जिज्जी, तई फोन तो लगाई हम, अबहिन दूध का दूध है, पानी का पानी होई जाई। हमहू अपने कलुआ के बप्पा के लक्का फोन लगावा, तउन स्विच ऑफ जाए रहा। तुमहू लगाओ एक बार बड़की जिज्जी, आ अगर फोन स्विच ऑफ है सबके, त समझ लिया दाल में कुछ करिए है। देखो लगाई थे। जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह नंबर अभी स्विच ऑफ है, कृपया थोड़ी देर बाद बात करें। का भा बड़कई जिज्जी? फोन तो स्विच ऑफ जाए रहा बड़कउओ का। त पक्का समझ लिया बड़की जिज्जी, पार्टी सार्टी में होई रही कहूँ इनके पंचन के इंतजाम। चलो अब हेरी चले पहिले, नहीं रात कहिया जौन हम पंचे सब प्लान बनाए हैं ना कि घर में रहबे अपन, नाच कूद करबे, सबके साथे पार्टी मनउबे, सारा खतम प्लान होई जाई। अपने अपने मनसवन का संभारो चले पहिले। बतावा त भला, ई बिटिया के बाप के एतना मिनहा करा है कि भाई जौन है कि कहूँ जाए का नहीं, घरहिन में रहाई का है। अब हियाँ अपन बनाओ खाओ, हियाँ ढंग से करो, हियाँ नाच पेखना करो, एंजॉय करो फैमिली के साथे। लेकिन ई माना नहीं ना। अगर चलो, चलो अब पाई जावा जाए, तो इनके बहिन हप्पू नूर उतारा जाई। अब खाना जाए भाड़ में, पहिले मनइन कहिया अब सुधारे का परी। ई हमारी पंचन के मनसवा हैजा गाड़ी, परिवार से, फैमिली से कौनो मतलब ही नहीं रहत। बिना यार दोस्तन के इनके त्योहार, अभी ना नवा साल हुई नहीं मनाई जात है। मेहरिये खाली लड़कन बच्चन में परी रहती, उ तो एंजॉय करती नहीं ना। अरे भौजी, गरम गरम पकौड़ी बनाए लाई, देखा। का करी बहिनी होरी, ई छोटकी मंझली उनके मनसौना बम्बई से कमाए के लाए। अरे खवाए पियाए के नोटे तो ऐंठे का है कम से कम। अरे भैया, द्यावर आई हूँ, भले हमारे परिवार में आई हूँ, लेकिन हाई तो हमार द्यावर, अतने दिन बाद बम्बई से आए हैं, बनाओ खाओ तो हमारो आखिर फरज है, भौजी आहिन तोहरी सबकी। हले खात जाओ। भौजी तो आही तबहिने तो हमका पंचन का तोहरे नहीं नीक लागत, तुम्हरे घर में खाए पिए में यहाँ जौन सकून मिलत भौजी के हाथ का कि पूछो ना। हे भौजी, गिलास इलास ले आए, यही लगे बोतल वोतल अपन, हाँ, पंचे पार्टी अपन शुरू करी। हाँ, अब गरम गरम पकौड़ी बनउबे भई, तो यही लगे शुरू कर दई। मौका बार बार ना मिली, कौनी तना चोराए लुकाए के भाग के आवा कलुआ के महतारी के। हाँ, नहीं जान जाई ना तो फिर अब हियाँ तोहरे घरे आन के ऐसी ढूंढाई ना आई पाई। हाँ, तोहरे हियाँ अउबो ना करी, तोहरे हियाँ से दुश्मनी जौन वही के। पी ले, पी ले, ओ मोरे जानी, पी ले, पी ले, ओ मोरे राजा। बस भौजी चटकीला जल्दी से ले आ बोतल, अब हमरे पंचन के रहाई से नहीं आवत है। अरे भैया, देवर बबुआ लाई था बड़काऊ, हमरे घर में बोतले उतले धरी गे रहे व्यवस्था करके, लावे के तो हइये ही है। खा पकौड़ी अब लेके आई था। खावत जा रे, पकौड़ी लेके अउबे करिहाँ भौजी, हाँ। ए बहिनी होरी, अबहिन जहाँ एक एक बोतल शुरू के लिया है, जहाँ जतने पैसा इनके जेब में रही है, सब झरियाए ले आवे। का करी बहिनी, जई बार बम्बई से आवत है छोटकी मंझली उनके मनसवा, जई बार हम समझब, कम से कम 10-20 हजार तो हम लइन लइत, ऐंठिन लइत है, हमार घर का खर्चा पानी चल जात है। हाँ। खवाए दीन जाए, खवाए दीन जाए, अपने हाथ की बनाई पकौड़ी खवाए दीन जाए। फिर रुपया ऐंठ लीन जाए, हो ऐंठ लीन जाए, 10-20 का जुगाड़ नए साल पा करी लीन जाए। अरे भौजी, गौनई ना गाव, जल्दी से लइके आव, हाँ, जल्दी से बोतल खोली। जाए तब। चटकीला भौजी, जल्दी लइके आव, खड़ी ना रहा। अरे दादा दादा, ई तीन की तीन मेहरिया कुल हमरे घरे आइन गई आखिर। अतनी दूरी गाँव से बाहर हमार घर बना हवै। हाँ, ई बताओ, कसक जान गई कि हमरे घर में इनके मनई है। अरे चटकीला भौजी, पकौड़ी बहुत स्वादिष्ट बानी है, जल्दी बोतल लइके आओ, खोली, एक एक घूंट लगाई तौधी। हाँ भौजी, अब रहाई से नहीं हुआ था। रहि जा कल्लू के बप्पा, अबे रहाई से हुई, अबे लगवाई थी एक घूंट, रहि जाओ। अरे दादा दादा, हमहिन बचा, हम भागी लई ठैया से। अबे मोटकी चटकिलिया का कूटत है। पार्टी करे आए हो त ना समझावा है झगड़ा, समझ में नहीं आवा। अब लइ लिया जा प्रसाद, अच्छे से तोहार हप्पू नूर मनाई। खवाए पिया के नानी पैसा ऐंठा चाहत है हमरे पंचन के मनसवन से। लइ लिया तोहू पिंकी के बाप, लइ लिया प्रसाद। हप्पू नूर मनावे आए मेहरियन के साथे बम्बई से, आ हियाँ आए हैं, हियाँ चटकिलिया के हियाँ हप्पू नूर मनाए रहे। कहाँ का जात हो? रहि जाओ ऐसे, रहि जाओ तो तुमका हम बताई। हप्पी नूर मनावे आए हियाँ चटकिलिया के घरे। इतना लाख समझाए ना आज अपनी फैमिली के साथे, आज पानी लगाए के चले आओ खेते से तो हियाँ बैठ के हप्पू नूर मनावा जाई। लेकिन इनका पंचन का बिना पार्टी सार्टी करे कौनो त्योहार ना हप्पू नूर मनावा जाए सकत है। हाँ, अरे छोटकी छोड़ी दिया, ये कलुआ का महतारी, अब तो हम पंचे पार्टी नहीं करे, बदनामी ऊपर से। अरे दादा दादा, मेहरियन के हाथे कूटे गया ना, अब बोतलवो नहीं खोला, बस पकौड़ी खाए में जुटे रहे ना। खोले नहीं तो खोले तो इरादा रहा ना। छोड़ी दे पिंकी बा महतारी, छोड़ी दे, तोहरेन साथे हप्पू नूर मनउबे, नवा साल तोहरेन साथे मनउबे, छोड़ी दे। उ का है ना, बस यहाँ आए गए ना साथे बैठे, हम तो पीत पाइत ना। हमका बेवकूफ बनावे चलिया है, आए गए रहे साथे बैठा पीती ना। अब बताओ ऐसे, हर साल हमरे पंचन के साथे हप्पू नूर मनइहो कि न मनइहो घर में बैठ के, हैं? नहीं तो हम छाड़ा बना, प्रॉमिस करो। प्रॉमिस करी, तोहरे हाथ जोड़ी, छोड़ी दे, अच्छा, छोड़ी दे, तोहरे साथे हैप्पी न्यू ईयर मनउबै। जौन कहिया जौन करबा, हम पार्टी नहीं करा। चल, चल घरे चल, जौन है साथे अपन बनावा खावा जाए, और साथे नवा साल मनावा जाए। चल, बिल्कुल माफ कर दे, बस हाथ जोड़ी तोहरे, छोड़ी दे अब। चला, अब रोआवत धोआवत त छाड़े देइत है। तोहू छोड़ी दे छोटकी, हे कलुआ के महतारी छोड़ी दे, अब तोहरे साथे हैप्पी न्यू ईयर मनउबै। चलो, अरे, वो बहकि गए ना है बड़के भैया के बातन मइहाँ चले आवा है, नहीं तो हम आई तना हमार कौनो प्लान नहीं रहा आवे का। ए मोटकी छोड़ी दे, ई एहसान हम जिंदगी भर ना भूलब, छोड़ी दिया है तो। उ का है ना कि हमरे ऊपर जब से तो चढ़ी गए, हम तो उठे नहीं पाए रहेन। छाड़ी दे मोटकी, अब हर साल पूरी जिंदगी भर तोहरे साथे नवा साल मनउबै। माफ कर दे आसो, चल चली तोहरे साथे नवा साल मनाई चले। चलो, कहा तो तुम हम छाड़े देइत है, हाँ, नहीं तो वहाँ छाड़ी तना हम। अरे दादा, दादा, जल्दी उतर, अच्छा, उतरी जा बसी। अरे दादा, दादा, ये हमार तो छोटकी मंझली बड़की ओरी मोटकी तो हड्डी पसुरी तूरी देहिस हमारी। अब ई सब गए नहीं हमारे दुआरे से, जल्दी जाए तो हम बैठी पकौड़ी अकौड़ी खाए, सोचा रहे पैसा वैसा ऐंठ लिया भाई, तब ना सा हमार प्लान फ्लॉप होई गवा, फ्लॉप। अरे अब तो छाड़ी दे, छाड़ी दे रे, हे कलुआ का महतारी छाड़ी दे अब। तोहिन कइहाँ सबसे ज्यादा फिकर परी रहत है पार्टी सार्टी के। छोटकी मंझली ओरी हरदम, हरदम यही कहती कि बड़कउआ का प्लान आए रहत है सब। हैं, हमारी बेइज्जती है, झगड़ो करावा करत जब देखा जब, हैं? अरे हम तो अतना नाज करी तोहरे ऊपर, गर्व करी थे कि हमार मनई बड़ा नीक, हमार कहा मानत है, गवा है पानी लगावे। सब बेइज्जती धोए कराई दिया थी। तुमका अतना समझाए कि हम कहा जा तुम्हरी खातिर दाली का पूड़ी या खटाई बनाए दई। हैं, खसा के लिहा चुप्पे, हाथ पाए न जोड़ तू कल्लू के बाप ना, तुमका हम छाड़ी तना। अब चलो, चल के हमरे साथे हैप्पी न्यू ईयर मनाओ चलाई। हाँ, जाए का नहीं न कहूँ बताए दीना, डीजे चला हमरे साथे ढंग से करो। हाँ, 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 सब कर लियाबै। जाओ, जाओ, कहिए सब करबै, चलो हियाँ से। मारी, मारी से हड्डी पसुरी एक कर दीस हमारी। अब चलो हियाँ से। देखा तो यह पतोहिया कहाँ का चली गए, हैं? आज नवा साल हुआ है तो यह पतोहिया गायब, हमरे घर भर गायब होई गई, का जानी कहाँ। ई नहीं कि कुछ नीक नीक बनावे, खवावे। आवे दिया इनका मोटका को, आज भदरा हम उतारी, तो आज नवा साल इनका हम जगाए दई था। ई का है रे मोटकी, हैं? ई हमरे बेटवा कहीं अभी पकड़त काहे लइके आई है, हैं? तुम तो चुपाए रहा सासू अम्मा, बताए दी ना, तुम्हरे न बिगाड़े, तुम्हारी बेटवा बिगाड़ी है। देख लिया त तई, उल्टा चोर कोतवाल का डांटई, हैं? हियाँ है नहीं न घर मा। अब बतावा भला, हम सोचित कहाँ का गई है, बनावे खवावे, आज नवा साल हुआ है। नवा साल त अब सासू अम्मा तब्बे मनउबे, जब हम ढंग सवन से कई लियाबे, एंजॉयमेंट कर लियाबे, तब आज बनउबे खवउबे घर भरे न कहीं। हाँ, आज हम इनके साथे आज नवा साल अच्छे से मनाई लई पहिले, तब तुमका सबका बनाई खवाई। पगलाई उगलाई गई है का रे पतोहिया, आज का होई गवा तोरे? पूछा ना सासू अम्मा का नहीं होई गवा है। हर साल का यहाँ है, हर साल का यहाँ है। जय बार नवा साल आवत, हैप्पी न्यू ईयर आवत है, ई पंचन के पार्टी चढ़ी जात है। इतना समझाओ कि घर में बैठी रहे, जऊ कहिया जऊ बनाउब खवाउब, लेकिन ना, बिना पार्टी तो इनका हैप्पी न्यू ईयर मनी न जाई। अबे पहिले हम डीजे पर डांस करब, हाँ, हम छोटकी मंझली होरी, और इनका सबका अपने अपने मनसावन का नचाउब, तब जाए के आज बनाउब खाउब। सासू अम्मा तुमहू चुप्पे बैठी रहो, आ तुमका चले कहे तो डांस करे चले दुआरे, चलो। कहे हो, सुनत कि नहीं? हाँ रे मोटकी, जऊ कहिया जऊ करब। हाँ तो चलो फिर, चलो, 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 आज हम एंजॉयमेंट अच्छे से कर लिया, आज हमरे तगड़े से गुस्सा ही लाग, पहिले हम ढंग से ही करब। सोचा रहे पहिले, प्लान बनावा रहे कि बनाए दई, खवाई दई घर भरे न कहीं है, तो आज हम पंचे बढ़िया डीजे वीजे लगाए के नाचब। आ हियाँ बता, पार्टी सार्टी करे में बैठी, आई कहीं के साथे नाची, दूसर दूसर मनसवा पकड़ लई तो समझ में आवे तोहरे सबके। ई कब्बो कब्बो हमारी मोटकी बैलाई जात छोटकी मंझलिन के चक्कर में यहाँ। देखा तो कहीं भी ते हमारी लड़का का ठर्रावत लई गए। रहे दिए, करे दिए एंजॉयमेंट ढंग से फंस का करे के जाबे करी बेटवा पतवाहन का बीच में। ये बैठी झुराई को दियार, अब यह नाच कूद लई तब ही ना यह खाना बनाई। गलती तो हमारी कुछ लापरवाही बेटवन का ज्यादा ही छूट दी है। पतोहिया कबो कबो तगड़े से हमारे गुस्सा आई जात है। आज कई लिए दे इनका पार्टी सार्टी एंजॉयमेंट ढंग से फंस। आज ना बोलब कुछ। अब नवा साल हुआ है, नवा साल के शुरुआतिन बवाल नहीं करे है, नहीं नवा साल में होई जाई बवाल। मैं तो चश्मे की शौकीन, चश्मा रखती हूँ दो तीन। हाँ, मैं तो चश्मे की शौकीन, चश्मा रखती हूँ दो तीन। हाँ, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। मुँह ना बनाए रहा कल्लू के बापा, नीकी तरह से नाचा ते नीक दाँत फाड़ के, हाँ। ई नहीं कि मुँह बनाए के नाची रहे, ई हमका किंचा नीक नहीं लागी रहा। हाँ, थोड़ा अच्छे से नवा साल मना, बताइए दई था। ले, अब तो ठीक है, तोही का लाग। तुमहू पिंकी के बापा, तनिक चूनी चोकरा से मुँह न बनाए रहा, तनिक नीक नीक दाँते फाड़ के नाचो। तुमका अलग से नेवता दिए के पारी है, बिटिया के बाप, तनिक अच्छे से नाचो, हैं? का चूनी चोकरा से मुँह बनाए? लिया मोटका लिया, अच्छे से तो नाचित है। अच्छी खासी हमारी पंचन के पार्टी डुबई लई गई। ई कलुआ का महतारी दाँते फरवाए रे, गुस्सा ही आवत है। दिसंबर गया, जनवरी आई, नए साल की, हाँ, पिंकिया के बप्पा तोहे बधाई। तोहू का बधाई। हमसे सहियो न जाए बोली दूनो जून बलमवा, ले चलते रंगून बलमवा ना। हमसे सहियो न जाए बोली दूनो जून बलमवा, ले चलते रंगून बलमवा ना। जो कुछ साजन किहा कमाई, घर में दिहा न एक्को पाई। जो कुछ साजन किहा कमाई, घर में दिहा न एक्को पाई। जो कुछ साजन किहा कमाई, घर में दिहा न एक्को पाई। हमका साड़ी लायो, अपना का पतलून बलमवा, ले चलते रंगून बलमवा ना। हमका साड़ी लायो, अपना का पतलून बलमवा, ले चलते रंगून बलमवा ना। हमसे सहियो न जाए बोली दूनो जून बलमवा, ले चलते रंगून बलमवा ना। तोहरे कारण मोर नैहर गए छूट, सासू जी कै पूत, सासू जी कै पूत। तोहरे कारण मोर नैहर गए छूट, सासू जी कै पूत, सासू जी कै पूत। अरे तुम तो कहो हमरे महला दो महला, महला दो महला हो, महला दो महला, महला दो महला हो, महला दो महला। तोहरे तो नहीं एक खटिवौ का बूत, सासू जी कै पूत, सासू जी कै पूत। तोहरे कारण मोर नैहर गए छूट, सासू जी कै पूत, सासू जी कै पूत। कोई जाके छपाओ अखबार, ननदिया खो गई हमार। ससुर को भेजो समाचार, ननदिया खो गई हमार। हिरनी सी चाल बहुत है गोरी, अच्छा हुआ ननदी खो गई मोरी। अरे करती थी मुझसे टकरार, ननदिया खो गई हमार। कोई जाके छपाओ अखबार, ननदिया खो गई हमार। अच्छा ये मटका ये। अरे दादा, दादा, अम्मा आइ गए, देखा हियाँ। हे मटका, नाच पेखना होई गा होई, त चुप्पे चला रोटी दाना बना चले। लागी हमरे भूख बा, तनी देर से वो ना आई थे। अब इनका ढंग से पानसा नहीं होई गवा है। देख लिया त तई, हैं? अतना मगन मस्त है नाचे में यहाँ कि सांस खड़ी लेकिन होश नहीं न। लगाए टोपी, लगाए चश्मा। अब देख लिया कभी ढंग से करे में जुटी, शरम लिहाज त बचबे नहीं बे केहू के। हे बूढ़ा, ये का करे के हियाँ आइ गई हमरे सबके मेहरिया मनसवन के बीच में यहाँ? अरे तिनी के एंजॉयमेंट कर ली दी आज, हैप्पी न्यू ईयर हुआ, नवा साल हुआ, रोज रोज नवा साल थोड़े आई। ए सासू अम्मा, चलो ना हमरे साथे एक ठुमका लगाए लियो। जानियो, रोज रोज नवा साल थोड़े आई, हैप्पी न्यू ईयर सासू अम्मा, हैप्पी न्यू ईयर। अबे खाना बनाई चलाई। ई देखा, हैं, हम पंचे पार्टी करे जाइत रहन बोतल ढकवाले, लागत इनहीं सब बोतल ढकोल लीहिन। देख तो बिना नशे के नशे करिए। अरे यूपी वाला ठुमका लगाओ तो सासू मोरी नाच के दिखाओ, नाच के दिखाओ सासू, नाच के दिखाओ। हाँ, संग संग हमें भी नचाओ तो सासू मोरी नाच के दिखाओ, संग संग हमें भी नचाओ तो सासू मोरी नाच के दिखाओ। हाँ, यूपी वाला ठुमका लगाओ तो सासू मोरी नाच के दिखाओ, डीजे पे डांस कराओ तो सासू मैया नाच के दिखाओ। अरे ससुरी, हमार पाँव पकड़ के काहे नाची रही हो, हमका नचाए रही हो? सासू अम्मा, आशीर्वाद लई त आज हैप्पी न्यू ईयर आए ना, त तुमका नचाए रहेन, पाँव पकड़ के आशीर्वाद ले रहेन, दुई दी काम सत्थवई कर रहेन। दादा, दादा, ऐसा लागत एक पौआ ढकोल लिहिन यही सब। अच्छा ठीक है, आशीर्वाद दे दीना। पाँव छोड़ा, हमका नीचे उतारा। जाए न देबे सासू अम्मा, उतार त दीना नीचे, लेकिन नाचे के परी, ठुमका लगाए लियो आज हमरे पंचन के पतवाहन का साथी। हाँ, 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 ठीक है, ठीक है, लगाए रहेन ठुमका। हाँ, यूपी वाला ठुमका लगाओ तो पतोह हमरी नाच के दिखाओ, नाच के दिखाओ, पतोह नाच के दिखाओ, संग संग हमें भी नचाओ तो पतोह हमें नाच के दिखाओ। संग संग हमें भी नचाओ तो पत्नी जी नाच के दिखाओ। ओ नाच के दिखाओ, सब नाच के दिखाओ, नया साल ऊपर से मनाओ तो सब लोग नाच के दिखाओ। हे भैया बाबू बहिनी होरे, हम पंचन त हैप्पी न्यू ईयर मनाए लीना नवा साल। हाँ, आप लोग नवा साल मनाए रहे कि नहीं मनाए रहे? जरूर बतावत जाए सब जने। हैप्पी न्यू ईयर शुरू होइ गवा है। उ का है ना बहिनी मोरी, एडवांस एक दिन पहिले मनाई लीन है, एक दिन दो दिन पहिले। का करी, वही दिन टेम नहीं मिलत, कहूँ ना कहूँ घूमे जाए के परी, तो हम पंचे अबहिने मनाई लीन है। अच्छा, हमार जत्ती यूट्यूब फैमिली ना, सबका एडवांस हैप्पी न्यू ईयर, नवा साल मुबारक होए। हाँ, आवे वाले 2026 में, नवा साल में सबका अच्छी अच्छी शुरुआत होए, सब खुशियन से भरे रहें सब लोग, बहुत खुशी हंसी आवे सबके जीवन में यहाँ। हाँ, यह है हम पंचन के मनोकामना दिव्या आरबीएल पूरी टीम की तरफ से। आप लोग भैया बहिनी होरे हमें सबके लिए दुआ करत जाओ कि इतना हमार पूरी दिव्या आरबीएल की टीम हैप्पी रहे। हाँ, और नवा साल की ढेर सारी शुभकामनाएं, और हमहू लोगन का यहाँ शुभकामनाएं आप लोग दे दिया। हाँ, अब का करी बहिनी होरी, बोले के परत है। हाँ, वैसे तो आप लोग शुभकामनाएं द्यात हो हर त्योहार में, सब काहे में, लेकिन फिर भी कही दे दी। आ सुनो बहिनी होरी, हाँ, वीडियो देखत देखत वीडियो का लाइक कर दीन करो सब जनी, ठीक है? शेयर कर दियो सब अपनी नानी, मौसी, चाची, ताई, बुआ, फूफा सबके खिया। हाँ, अब वीडियो का यहाँ सब्सक्राइब जौन है दिव्या आरबीएल चैनल नाम है ना हमारे चैनल का, तो जरूर कर लीन करो। तो यही के साथ बहिनी होरी आज नवा साल का नवा धमाल बवाल वीडियो बन चुका है, आप लोग एंजॉय करत जाओ। अब मिलते हैं नेक्स्ट टॉपिक के साथ नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए एंजॉयमेंट करत जाओ। हैप्पी न्यू ईयर, नवा साल मुबारक होए।